सब कुछ आइगे कि नाहीं आइगे? आरती के थरिया में हियाँ घी नाहीं देखात बे, गुड़ नाहीं देखात बे, गुड़ा लायू कि नाहीं लायू? गुड़ा तो आइगे बा, वह थरिया में आरतिया के रखा है, लेकिन घिया भुलाइगे, घिया लइके आइत है। नानी लोग पूजा पाठ के सामान ध्यान से नाहीं रखती, इनके सबका ध्यान पता नाहीं कहाँ रहत है कि लाओ मन से पूजा पाठ करी, सारा सर सामान अच्छे से जुटे जुहाक धई लेई, पूजा पाठ करे बैठी तो कौनो सामान घटे खोने ना। कलुआ, ए कलुआ। हाँ अम्मा, बताओ, का करे खातिर गोहरायु है? सहुरे में हियाँ तोरे आग लागी है, हियाँ पूजा पाठ होत है, तू चप्पल पहिर के चला आयो है। घी का डिब्बा भुलाए गए ही रसोइया में हियाँ, वही जौन सिकहर बान्हा है, वहीं धरा है। पूजा वाला घी का डिब्बा लइके आयो, रसोइया मह करे ना लायो। ठीक है अम्मा, जाइत है। जा बेटवा, जूता निकाल के घी लइके तब आयो। बड़की जिज्जी, केतना नीक लागत है गणेश भगवान, देखो ई कैसे सजा धजा बैठा है। ए छोटकी, गणेश भगवान, शंकर भगवान, श्री रामचंद्र, कृष्ण भगवान अपने अपने जगह पहिया सब अच्छा लागत है। लियो अम्मा, ले आइन घी के डिब्बवा। इनसे कहे रहन जूता निकाल के घी के डिब्बवा लेके आयो, लेकिन इनके समझे में नहीं आवत। देखो कैसे जूता पहिर के घी का डिब्बा ले आए। जा कल्लू बेटा, कौरा के लगे बैठ के कौरा तापो, कहूँ जायो ना। कुकुर बिलार देखो, रसोइया में हियाँ ना जाए। अब पूजा पाठ कइके आइब तो बढ़िया लड्डू देब, गंजी देब, सब कुछ देब, बढ़िया बढ़िया आराम से खायो पियो। जा बेटा, बैठे हो, लड़कियन कहिया सबका देखियो, कहूँ जायो ना। ठीक अम्मा, बैठी थी दुआरे, जल्दी से पूजा पाठ करो, भूख लागी, दियो खाए पिए का। बोलो एक बार गणेश भगवान की जय। बोलो तिलकुट महाराज की जय। अब का करा जाए, पूजा पाठ करा जाए कि कथा सुनावा जाए? बड़की जिज्जी, का होए अब? पहले खिस्सा कहानी होए कि पहले पूजबे पाजब करबो? सुनाओ बड़की पतोहिया, सुनाओ, जौन हर सलिया सुनाओ तो वह खिस्सा सुनाई दियो। सासू अम्मा, हर बार हम सुनाई थे, बूढ़ पुरनिया हो, अब की बार तू सुनाई दियो। अब की तू सुनाओ सासू अम्मा। सुनाई दे खिस्सा कहानी, बूढ़ पुरनिया मनई है, हमार सांस फूले लागत है, तू ही सुनाई दियो। जौन वह हर सलिया सुनाओ थे देरानी जेठानी वाला, वह खिस्सा सुनाई दियो। हाँ बड़की जिज्जी, तू ही सुनाई दो अच्छे ढंग से, हमरे सब जनी हुकारी भरी। कभो कभो तोहरो सब जनी सुनाए दीन करो, हर बार बड़की जिज्जी के पाछे परी रहत हो। बड़की जिज्जी, तोहर बातें अलग है, खिस्सा कहानी तुहे बढ़िया बढ़िया आवत है, गाना बजाना तुहे बढ़िया बढ़िया आवत है, बढ़िया से तू सुनाई दियो, हमरे सब जनी हुकारी भरित है। अच्छा ठीक है, सुनाइत है। एक बार बोलो हमरे गणेश विनायक भगवान की जय। अच्छा ठीक है, हम खिस्सा सुनावे जाइत ही, तोहरे सब जनी तन मन से हाथ जोड़ के गणेश भगवान विनायक के खिस्सा मन ध्यान से सुनो। हाँ हाँ ठीक है, हमरे सब हुकारी भरित है, सुनाओ। तो एक जनी घर मा ई देवरानी जेठानी रहत रही। हाँ बड़की जिज्जी, हाँ। तो जेठानी रही जौनी, तो ये बहुत अमीर रही, उनके मर्द ई सरकारी नौकरी करत रहा, उनके घर दुआर धन दौलत बहुत कुछ रहा। और जौन देवरानी रही, वह बहुत गरीब रही, उनके मर्द मेहनत मजूरी करत रहा, उनके छपरा कुरिया रहा। हाँ बड़की जिज्जी, हाँ। तब मोटकी पतोहिया आगे? हाँ सासू अम्मा, सुनाइत है, सुनाइत है। तो जौन जेठानी रही भाई, तो उनके मर्द सरकारी सर्विस करत रहा भाई, बहुत धनी रही, अमीर रही। और देवरानी के मर्द मेहनत मजूरी करत रहा, तो उतना उनके कमागी धमागी नाई रहत रहा। और जेठने वो कहीं अपने धन पर बहुत घमंड रहा कि हमारे मर्द सरकारी सर्विस वाला है, तो हम काहे सबके साथे रही। तो आपन अलग होइ गई, महल वहल बनवाई के घर द्वार। और देवरानी के भाई गरीब रही, तो आपन छपरा कुरिया धइ के आपन दिन काटे लागी। अच्छा अच्छा बड़की जिज्जी, तो छोटको के भाई बहुत गरीबी रही, मर्द मेहनत मजूरी कई के लइके आवे तो चार चार परिवार के खाना खर्चा नाई चले, खाए पिए के तकलीफ होत रहा। तब कहीं कि ऐसे कैसे दिन कटे, अपनो पेट काटी, लड़कनों के पेट काटित है, कहूँ हमहू काम धंधा करी, चार पैसा आवे, कम से कम लड़कियन के पेट तो भरे। तो एक दिन ऐसे बैठ के सोचत रही, तो अपने जेठानी लगे गई, कहीं बड़की जिज्जी, तोहरे घरे झाड़ू पोछा कई दीन करी, खाना पीना बनाए दीन करी, जौन बचा खोचा खाना रहे, वका हमें दे दीन करो, और थोड़ा बहुत रुपया पैसा दे दीन करो, हमरो दिन पार होई जाए। अच्छा बड़की जिज्जी, अच्छा तो फिर? तो भाई जेठने वो अमीरे रही, कहीं चलो बढ़िया बाय, हमरे घरे झाड़ू पोछा बर्तन कई देहैं, तो हमें कामे धंधा करे से छुट्टी मिल जाए। तो कहीं ठीक है, अब बिहान से हमरे घरे आओ, झाड़ू पोछा बर्तन कई दीन करो, खाना पीना बनावा करो, जौन हमसे, हमरे लड़किन से, हमरे मर्दे से खाना पीना बचे, तौन अपन उठाए लई जावा करो। फिर दुलहिन? ऐसे ऐसे बेचारों के दिन कटत रहा। पहले सोए के उठे अपने घरे झाड़ू पोछा कई के, फिर अपने जेठानी घरे जाए झाड़ू पोछा बर्तन करें। ऐसे ऐसे मने कुछ दिन बीत गए। फिर ऐसे सखटी के त्योहार आई गए, तिलवा गंजी के। अब ऐसे जब सकट के त्योहार आइ गए, तो गरीबता रहा, उनके पास पैसा कौड़ी ज्यादा रहा नहीं। मर्द उनके जौन कमात रहा, तौन सब खर्चे बर्चा होइ जात रहा, खाही खुराकी महिया। और जौन उनके जेठनेऊ अठन्नी चवन्नी दइ देत रही महीना मा, वह बेचारो बचाई के धरे रही। तो वही पैसा के गई अपनी तिल थोरे लइके आई, और चारि ठो पूजे खरती गंजी लइके आई, थोरे घी लइके आई, थोरे गुड़ लइके आई, थोरे थोरे सामान बेचारो ई पूजा के जुटई जुहाई, और ज्यादा सर सामान नहीं लाए पाई कुछ। तो फिर बड़की जिज्जी, बेचारो के गरीबता रहा, लेकिन उनके अंदर श्रद्धा भक्ति बहुत रहा, सच्चे मन से पूजा पाठ करत रही, पूजा के सारा सर सामान आपन जुटई जुहाई। फिर बड़की जिज्जी, अब बेचारो भूखी पियासी रही और लड़कन से बताए दिही कि आज ई हमार व्रत है। और ई लड़के सुनि के ई बात खुश भए, कहे आज तो बढ़िया बढ़िया पर पकवान बने, बड़की मम्मी के यहाँ खाए पिए का मिले। अच्छा अच्छा बड़की जिज्जी, फिर? अब देवरउनी अपने घर के काम धंधा सारा कई के और लड़कन से कही कि यहीं रहो, अब जाइत हई हम अब्बे बड़की मम्मी खिया, और उनके खिया ई बढ़िया बढ़िया पकवान आज बने, बरा फुलौरी, खाना पीना सब कुछ, अंजी गंजी, अड्डू लड्डू सब चीज के बने। अब बनाई के ई खवाई के उन्हें सबका, फिर जौन बचे खोचे ई, जौन तोहरे सब जने खरती हम लइके आइब। तब मोटकी पतोहिया और? अपने घर से गई जब ई अपने जेठानी खिया, तब बढ़िया बढ़िया पूड़ी, खीर, सब्जी, बरा, फुलौरी कुल बनाई, अच्छा अच्छा पकवान, गंजी उबाली, तिल के लड्डू बनाई, लाई के बनाई, सब चीज के बनाई के धरी और कही अपने जेठ जी से कि चलो भाई साहेब खाई लियो। तब जेठ जी उनके कहिन कि नाही अबही हम नाई खाब, हमरे भूख नाई है। जब उनके जेठ जी कहे हम नाई खाबई, तो लड़किन के लगे गई, कही लड़के खाना निकाल देई, खाई लियो। अब लड़के उनके कहे कि नाही चाची, अबही हम खाना नाई खाब, जब हमार मम्मी खइहैं तब खाब। अच्छा अच्छा बड़की जीजी, तब का भय? जेठान उनके नाई भूखी रही का? तो आगे सुनो, ई देवरान उनकी सोचत ही कि लड़िकवे कहत है जब हमार मम्मी खइहैं तब खाब हम, तो लागत है आज हमार जेठान भूखी ही कि नाई भूखी ही। तो गई अपने जेठानी लगे, तो कही कि बड़की जिज्जी खनवा निकार देई खाबू कि आज तिलवा गंजी हुए, सकठी हुए, भूखी हयू कि नाई भूखी हयू? अच्छा अच्छा बड़की जिज्जी, फिर? जेठनेऊ कही कि नाही हम भूखी उखी नाई रहित, का भगवान होत हैं, हमरे घर मा दुनिया के सर सामान धन दौलत ऐसे कुल भरा जरा है, बिटिया बेटवा भगवान देहे है, का भूखी पियासी रही? और अबही हमरे घरे केउ खाना वाना नाई खाए, तो जाओ अपने घरे, जब हमरे घरे सब खाना पीना खाई ले, तो जौन बचे खोचे ई, जौन तोहरे घरे पहुँचाए देबे हम। तो फिर बड़की जिज्जी, जब इतना बात ही सुनी देवरनियऊ, तो बहुत बेचारो उदास होइ गई, चिंता होइ गई कि ऐसे खलिए हाथ अब्बे अपने घरे जाबई, तो लड़के हमरे दौरिहैं कि अम्मा काव लयू, काव लयू, लड़के हमरे भूखान होइहैं, तो काव हम कहब, अबही इनके घरे केउ खाइस पीस नहीं, और कैसे हम खाना लइके जाई, और सब खाए पी लेत है तो बचे खोचा खाना लइके जाइत है, बस खाना लइके नहीं जाइत। अब बेचारो बहुत उदास होइ के गई अपने घरे। खलिए हाथ गई बेचारो अपने घरे। अब उनके लड़के दोनों दौरे अम्मा अम्मा कहि के, काव लायू अम्मा, काव लायू अम्मा? बेचारो खड़े ही, कुछ बोलबे नहीं करत ही। अच्छा बड़की जिज्जी, फिर? अब बेचारो उदासे बैठी रही, तब तक उनके मर्दो आइ गए, कहिन लाओ खाना वाना निकारो, खाए पी ली, सोवा जाए। तो ये कही कि नाही, आज खाना पीना कुछ नहीं है, उनके खाए पिए नहीं रहा, कही कि जाओ सब खाए पी ले तो पहुँचाइब, अबही तक पहुँचइबो नहीं किहिन, तो काव देई तुहे खाए कहिया। तो उनके मर्द गुस्सा पड़े और दो तीन हाथ उन्हें मरबो किहिन, कहिन यस काम धंधा किहे तोहरे कौन फायदा है जो खाए पिए के मिलबे नहीं करे। अब बेचारो भूखी प्यासी रही निराजल, अब का करे, अब लड़के पड़के गए, सब सोई गए। यहू बेचारो गई आपन पूजे वाली चार ठो गंजी लाए रही, चार ठो पिड़िया बांधे रही, घी रहा, कुल आपन पूज पाज के और गई चुपाई मार के उपासे गई, आपन यहू सोई गई। अच्छा मोटकी पतोहिया, तो फिर? अब बेचारो गई रोए गाए के उपास ढांस गई के सोई गई जब, तो सपने में यह गणेश भगवान आए, कहे कि हमरे भूख लागी है, हमें कुछ खाए का दियो। अच्छा अच्छा बड़की जिज्जी, तो अब मारे गुस्सा के मारा ये कही, हमरे घरे अनाज के तो एक दाना नहीं है, काव देई तोहे खाए कहिया? वह चार ठो पिड़िया बान्ही धरी है और चार ठो गंजी है, वह पूजे है अंगना महिया, जाओ है खाई लियो। तो फिर बड़की जिज्जी, गणेश भगवान गए खाए पिए और खाए पी के गए, कहे ई कि एकरे बदले मा हम तोहे काव दे देई? तब ये कही कि आज तक झाड़ू पोछा बर्तन सबके घरे करीत है और इतना कुल पूजा पाठ करीत है, काउ हमें मिलत है? इहे अठन्नी चवन्नी हमें मिलत है, इहे अठन्नी चवन्नी दइ दियो और काउ देबो हमें? अब सपने महिया इहे बड़बड़ाती रही कि हमें अठन्नी चवन्नी महीना भर झाड़ू पोछा करीत है मिलत है, और का मिलत है? गणेश भगवानी उनके सोना चानी रुपया पैसा से पूरा घर भर दिहिन। तो फिर बड़की जिज्जी कहिन गणेश भगवान, घर तो तहार पूरा भर दिहेन हम, लेकिन अब कहाँ देई? तो ये गुस्सा के मारा कही कि जब हमार पूरा घर भर दिहो, तो ये खोपड़ी बची बाई, हमरे खोपड़ी धइ दियो। अब गणेश भगवानी जब इतना सुनिनी, तो उनके मूड़े पहियर हाथ फेरिन और हाथ फेर के अंतर्ध्यान होइ गइन। अब उनके मूड़े पहियर पूरा हीरा जवाहर मोती से पूरा ही भरि गए। इनके आँख खुली तब। तो फिर बड़की जिज्जी, तो फिर का, तब जब आँख खुली बेचारो के, तब देखत ही पूरा घर सोना चानी हीरा मोती से भरा है। अब बारे महाँ से कुल मोती हीरा कुल निकारत ही आपन ही, कुल बटुअर बटुअर दोनों परानी लड़के बच्चे धरत हैं, सब बोरा भरि गए। अब सुबेरे से ही 10-11 बज गए। अब इनके जेठान अगोरत ही कि अभी हमार देवरनिया आई नहीं, आई नहीं, झाड़ू पोछा बर्तन कुल परा है। तब अपने लड़िका कहिया भेजी, कही जा चाची कहिया बलाए लाओ। तब उनके लड़िका आए, कही चाची हो चलो हमार अम्मा बलावत हैं, चलो रोटी खाना पीना बनाओ, कुल चौका बर्तन परा है। तब ये कही कि अब अपने अम्मा कहिया जाए के पठइ दियो, वही आवे हमरे घरे चौका बर्तन करें। अच्छा अच्छा, तो फिर का भय? अब उनके जेठान के लड़िका गए, कहिस अम्मा हो चाची कही है कि अब अपने अम्मा का हमरे घरे पठइ दियो, आवे चौका बर्तन करें। अब उनके जेठान कही मने उनके इतना हिम्मत, वह रिस के मारा तन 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 आई, कही मने वो काहे हम्मे ऐसे कही। जब इनके घरे आई के पहुँची तो देखी चौंकि गई। अब इनके घरे घर दुआर हीरा मोती जवाहर से पूरा घर दुआर सब कुछ भरा है, देखी के चौंकि गई। अब उनके जेठान जब देखी तो चौंकि गई, तो पूछी कि ई कैसे होइ गए ऐसे चमत्कार? तो फिर बड़की जिज्जी, अब ऐसे ऐसे बेचारो साल भर के दिन बीत गए। जब फिर सकठी आए तो इनके जेठानी भूखी रही और ई यऊ ज्यादा सर सामान नाई मंगाई, खाली पूजा पाठ भरे के सामान लाई के घर मा धरी और पूज पाज कई अपने मर्दे से कही, तू हमें मार दियो और जाई हम उपासे सोई जाई और तूहू ना कुछ खाओ पियो। फिर उनके मर्दो उपासे सोई गए, लड़िको उपासे सोई गए, अपनो गई सोई गई। और रात महिया गणेश भगवान आए, कहे, हमरे भूख लागी है, हमें कुछ खाए का दियो। तो ये कही, हमरे घर मा अनाज के एक दाना नहीं है, काव दी तुहैं खाए का? वह चार ठो गंजी है, वह चार ठो पिड़िया बान्हे धरे हैं, जाओ वह खाए लियो। अब गए गणेश भगवान उहै खाए, खाई के आए, कहे, तुहैं एकरे बदला मा हम काव दे देई? तो ये कही, हमें रुपया पैसा सोना चानी दे दियो, घर दुआर हमरे देवरान से सब हमें डबल दे दियो, अपने देवरान से हम अमीर होइ जाई। तब गणेश भगवान ही गए इनके घर मा पूरा ही माटी गोबर छिछिया लेदर सब कुछ कइ दिहिन। कहिन, पूरा घर तो तहार भरि गए, अब तुहैं कहाँ देई? कहिन, हमरे खोपड़ी दइ दियो। फिर इनके खोपड़ी पहियरी गणेश भगवान हाथ फेर के अंतर्ध्यान होइ गए। तो फिर बड़की जिज्जी, तब जब इनका सबेरे आँख ही खुला, तब ये देखी अपने घर मा, अब इनके घर मा गोबर, कूड़ा, करकट मारी पूरा छिछिया लेदर होइ गए। इनके मूड़े महिया बार बार मा एकदम नरक यस गंधाए लागी। तब आई अपने देवरान के लगे, कही कि जैसे जैसे तू कहे रहिउ, वैसे वैसे हमहू किहन। तहार मर्द मारे रहा तो हमरो मर्द मारिस, तुहू उपास ढांस कइके सोयू, हमहू उपास ढांस कइके सोयन, तो तोहरे घर मा कैसे इतना धन दौलत होइ गए, सोना चानी, और हमरे घर मा इतना माटी कूड़ा करकट कैसे होइ गए? तो फिर बड़की जिज्जी, तब देवरान उनके कही कि बड़की जिज्जी हो, हमरे गरीबता रहा और हम पूजा पाठ सच्चे मन से करेन, हमरे नाई रहा और तोहरे धन दौलत सब कुछ भगवान देहे रहे, तू धन के लालच के लिए किहू, यही नाता तोहरे घर मा ई मेर होइ गए और हमरे घर मा ई मेर होइ गए। तब बेचारो ई बहुत मने ई अपने देवरान से माफी मांगी, कही कि हम धन के लालच महिया किहन, यही नाता हमरे साथ महिया इतना बुरा भय। तो बहिनी लोग, यह सब कहत है कि अगर कौनो ई नाई जरूरत है कि धन होए तब्बे पूजा करे, धन से पूजा नहीं होत, गरीबता भी रहे तो भी पूजा होत है। सच्चे मन से, अंतरात्मा से, दिल से पूजा करो, चाहे एक्कै लड्डू चढ़ाओ, चाहे एक फूल चढ़ाए दियो, लेकिन दिल से चढ़ाओ, मन से चढ़ाओ, ओका भगवान स्वीकार करत हैं। और हाँ भैया बहिनी लोग, अगर केतनो भी धन दौलत होइ जाए, रुपया पैसा होइ जाए, या परिवार हुए, लड़के बच्चे हुए, कौनो चीज के शान घमंड नाई करे के चाही, काहे से कि सब कुछ भगवान के दीन हुए। अमीरी भी भगवान दियत हैं, गरीबी भी दियत हैं, तो केहू कहिया नीचा नाई गिरावे के चाही। तो हाँ बहिनी लोग, पूजा पाठ करो तो एकदम सच्चे मन से, दिल से करो, कौनो देखावा करे के जरूरत नाई है। गणेश भगवान, विनायक भगवान सब पर कृपा करिहें, दृष्टि करिहें, सब पर आपन आशीर्वाद कृपा बनाए रखिहें। एक बार बोलो गणेश भगवान की जय। मैं तो पूजूंगी गौरी गणेश, गजानन प्यारे लगे। मैं तो पूजूंगी गौरी गणेश, गजानन प्यारे लगे। प्यारे लगे, सबसे न्यारे लगे। मैं तो पूजूंगी गौरी गणेश, गजानन प्यारे लगे। मैं तो पूजूंगी गौरी गणेश, गजानन प्यारे लगे। मंदिर में देखी तेरी मूरत, मंदिर में देखी तेरी मूरत, सबसे निराली अलबेली सूरत, सबसे निराली अलबेली सूरत। रिद्धि सिद्धि को प्यारे गणेश, गजानन प्यारे लगे। रिद्धि सिद्धि को प्यारे गणेश, गजानन प्यारे लगे। मैं तो पूजूंगी